कोई बनम कैसन यहाँ लोग अंगेठा सुलगाए हैं, का बनावत हैं ये? का चाचा? का रे भैया? कोहो मर्दवा, तीनों जनी अलगे अलगे अंगेठा सुलगाए का बनावत है? अरे भैया, आज नाग पंचमी है, नाग बाबा के पूजा करे बदे हम लोग जाउर बनावत है। जाउर बनावत है? तब का, नाग बाबा के चढ़ाई। अरे नाग बाबा का चढ़ाई बा मर्दवा? अरे सारे, नाग बाबा के ना चढ़ाई जाई तो कैसे काम चली? अरे मर्दवा, ई नाग बाबा के पूजा पाठ कराल चाचा? अरे सारे, हम तो कहत है तहू ही बैठ, अब्बे जौरा बना ले, प्रसाद खा ले नाग बाबा के। प्रसादवा निक लागी? हाँ, अरे सारे, प्रसाद ना निक लागी? ठीक, तो हम बैठे थे। नहीं तो नाग बाबा चाप दइहैं, उलट जाबे मुँह बाय, कत्ता सरऊ पड़ा रहबे। कम से कम प्रसादवे खाए ले। करे झिंगा सारे, तहू आरे चढ़त, मोके काहे ना लिया है? तोहे के लिया काई? करे सारे, बैठा का है, आवा तो नौ, नाग देवता के प्रसादवा चढ़ा दे। तू चढ़ा ले अब्बा, हमने चढ़ाई आराम से। जा चढ़ावा सारे हो। ए चाचा, प्रसादवा हमें दा। तो हाँ, एक सारे पहले दे दे प्रसादवा, नाग देवता के हम बनाए है चढ़ावे बदे, उन्हें ना चढ़ाई। ठीक हो, चढ़ा ले। चूतिया सारे नहीं तो। भगावा सारे के, भाग से, सारे प्रसाद खाई है।